भैया बहिनी, आप सबका मकर संक्रांति की हार्दिक शुभकामनाएं। और भैया बहिनी, दीदी भैया, चाचा चाची, भैया भौजी, जे कोई वीडियो देखत हो, सबका भैया आशीर्वाद है, सब खुश रहो, मस्त रहो, स्वस्थ रहो, खिचड़ी मनाओ। आज हमरे यहाँ खिचड़ी है और सबका पाँव छुइत है भैया बहिनी, आप लोग खिचड़ी मनाओ। आज हमरे यहाँ खिचड़ी है, चावल और बिचारित है, उर्द उर्द बिचारित है। और अरे भैया, खिचड़ियो दुई होइगा, हर त्योहार दुई होइ जात है। कहूँ कहूँ काल्हियो रहा, कहूँ कहूँ आजू है। अब हमरे श्रावस्ती जन तो भैया आज है। और खिचड़ी, चावल वावल बिचारित है, जाइत है खिचड़ी बनावे। अब आपो लोग बनाओ, खाओ, मस्त रहो, स्वस्थ रहो। यह है भोलेनाथ से हमार कहना है भैया बहिनी आपके लिए। दुल्हनिया, ओ दुल्हनिया, अरे हाय रे, ओ दुल्हनिया, अरे बोलिहा भाई कोई। आय? अरे हौ कोई घरा? के? अरे भैया के, अब पहचानत नहीं, उमले कहती के। आओ, आओ, आओ। चाउर बिचारित है, बुढ़ऊ, आओ। बना रहा है अभी। अरे बहिन, दिन बन जाई। तका चाउर और बीनी बिचारी तब बनी कि वैसे बन जाई। यहाँ बैठो यार। ये दुल्हन का बनाई जाता है, नहीं बना। बुढ़ऊ, तोहार अदतिया हमें नाय नीक लागत। तू नाय जानत हो, बूढ़ पुरनिया हो कि आज खिचड़ी है। का करी, सब सुधिया बिसरी भुलाए जाइत है। मने हमें सबका तो तुमका बतावे के चाहिए कि आज खिचड़ी है, हम सब जो ना जान पाई तो। अरे पुरनिया हो तो दसवा खत्म हो जात है। यार दसवा इनका चला गया। नहीं रहा। यार दसवा चला गया। इनका और सब याद रहत इनका यह। अब आज मने खिचड़ी तुका नहीं पता है। अरे तो बनाओ खिचड़ी से तनी हमहू दे हो, दो खबर खाई ले भाई। हमें ना आज ध्यान ना कि आज खिचड़िया है। तो दुल्हन जाओ नहाए वहाए डालो, तनी हमहू दे दिहो खाए लेवे दुई कवर। यहाँ हुए तहार यक्को पतोहिए तोहका पानी नाई पूछत ही, बस यहाँ हुए खाली। तब तू हमरे भिरे आवत हो गिरत हो, यहाँ हुए तहार बोलिया। अरे तो हम ना तोहका बुढ़िया कब्बो मानी वहाँ, बस यहाँ तहार बोलिया हुए। मने बत्ती जो नहावे नहीं गया ना है। अरे हमें के जाने ना नहाए वहाए हो, ऐसे बनाए जात हो। बूढ़ नाई हो तो बूढ़ के भड़भक कहो। मने अभी नहावे नहीं गया तुझे जब खिचड़ी है और वो नहीं नहात रहन। अरे ना, वैसे बनाए जात रहन। रिसियाओ ना, रिसियाओ ना। बतिया हम जायज बोली तहार बोलिया वैसे बढ़ो रहत है। हम बतिया जायज बोली। यहाँ कोई बात है, पूछत है कि तू नहाए हो कि नहीं नहाए हो? बहुत से नहाए नहाती वैसे बनाए खाए जाती। जे ना नहात तो ना नहात हो। अरे बुढ़ऊ वाह। मने खिचड़िया बिना खिचड़िया वैसे के बनाए, खाली बिना छुए संकल्प ही कस के कोई कैसे खाए। जाओ बुढ़ऊ, जाओ। हमरो संतिया बनाए बूढ़ा, दुल्हन। काहे? तो दुल्हन, हे दुल्हन, हे। हाँ। तनी हमहू दिहो। काहे बूढ़ा और पतोहिए तोहार जौन तोहरे में, हमें तो तू बाँट अलग कह दियो पहले। अरे तो बढ़ी चढ़ी हो, तुहिन दे दे। तब मने हम बढ़ी चढ़ी रहन तो हम तो सबसे बेकार रहन, हमें जैसे बियाह गवन किहो तैसे बाँट अलग कह दियो। अरे कि तू तो सबसे जाओ, तू अलग हो। हमार बुढ़िया बड़ी खइहैं सियाही। फूला करत ही तब का करी ना बाटी तब। तब बतवे दुल्हन दे दिहो, हमहू खिचड़िया अतना खाई लेबै तनी भर। आय। तब दुल्हन बन गा। चश्मा कितना निकाल के देखो और कितना लगाए देखो, पावर ना है चश्मा में, हम ही चौरे बिचारी था ना। आखिरी पावरवा सब दे हम खत्म हो गए सब। चश्मो हमरे पावर खत्म हो गए, का करी? अब भाई तो बहुत बेकार रहे तोरे निगाह में है, दोनों जन के बूढ़ा बुढ़ऊ के रे बाँट के हमें अलग कर दियो। अरे भूल जाओ पिछली बात बच्चा। तकर जब तोहर दिन गिरानी आवे तब हमरे पल्ले आए हो हट के हो कि खिचड़िया बनाओ तनिक हमें अतरा दियो, तनिक हमें अतरा दियो। तो होइगा। खाई लियो, खाई लियो बुढ़ऊ, और बुढ़ऊ बुला लाओ, खाई लियो। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, कोनो में वो नाई है। तब ठीक है, खवावे में यहाँ कोनो हमें परेशानी नहीं है। हे बोल। जैसे हमार लड़के खाइए तो तुहू खायो। जाइत है बनावे, उर्द बिचारी का, चाउर बिचारी का। अब जाइत है बनावे, जाइत है खिचड़ी छोड़े, जाइत है चूल्हा बारे। हो, तो हम तो कम मोहाबे। आगे बाबू का भाई। तू हमें माना मोहाव तो हम तो कम माना मोहाबे। तू तो कनवे फारे रहत हो। तै बाहर मुँह करके खोंखो दादा। बूढ़ा, ओ दुलहिन हो। बूढ़ा के चतान हो दिन भर तो। अरे बूढ़ा, वो आज बूढ़ा का आई जाते का करे दुलहिन। तक बाहर आ खिचड़ियो खाए मेरे घर। बहुत परेशान किया है बुढ़िया हमार। अकर एवन एवन आए सोच होत है। अब बूढ़ा बूढ़ा मुँह निकसता है। वो करते एक चीज लेके आना है दुलहिन। का लायो? अरे बहुत नंबर एक चीज लाए हैं। मने ये बताई दियो कि जब से बियाह गौन कइ के लेके हमरे नैहरे चला आयो, तब से नाई चेताने हो तू हमें कि एक लवांग तू हमें लाइ दे रही हो कि दाँत के तरह धवाई लियो। और नाई वो तवन एक टाफी ले आयो हो, तब बड़ा हमरे लड़कियन का दे दियो, ऐसे लड़के हमार चाहे घूमत हुए। तो और पतोहियन लड़कवन दे दिया हो, और नाती पोता दे दिया, लेकिन हमरन के हनाई दिया, तो हमरे लड़के बिटिया तोहार आँखी में गड़ते धोरे। अरे तू बतिया सुनी हो, लायन है तुम देखा दिया, तू भाई। दुलहिन बहुत करिया लायन है। देखा करो भाई, अरे दादा, अरे दादा। नहीं, आई के हमार काम बंद करावे, बोले तो हम सारा काम करे हुए बतुआत बतुआत बहुत अरे दादा रे। क्या है देखो दुलहिन, ए दुलहिन। ये का हुआ? मुरई। ये का करबे मुरई हम? अरे खिचड़ी सारे खावा दे दुलहिन। ये पकड़ो तो, देखो नहीं खाए। यह बड़ा निक्का चीज आज हमें लाई दीनी है। अरे का करी, हम सोचल लिहा चली दुलहिनिया खाई ले तनी भर। अरे और तो का कुछ नहीं मिला रहा है, मिला रहा खाली। तो का करी? घिउ लाओ क्यों कहूँ पाव भर हम कत्ती। अरे तो हमरे नहीं तो हम कहाँ लाई दी भाई? क्या है ना तो ये? यहाँ का बुढ़िया लाई रही थी, अगर सब मरो ये तो हम चुप उठाए लाए, रुकवाए ला रहा पेड़ों में अपने भाई। चलो भला आज मेरे को चोरी तो किया, बुढ़ऊ यहाँ करा बहुत खुश हूँ। और तू हमें दिया हो, तो हम तुमका दिया भैया भाई। और कोनो बात है? यहाँ मुरैवा। तू हमें दिया हो, तो हम वो तुमका दिया भैया भाई। तू हमें दिया हो, तो हम वो तुमका दिया भैया भाई। का दे हम? का दे हम? का दे हम बुढ़ऊ? का दे हम? तोहार यहाँ दतिया हुआ, यहाँ दतिया हुआ, तोहार एक लड़की बिटिया तोहरे जावे ना, यहाँ दतिया हुआ, तोहार बुढ़िया तो, अब बुढ़िया तो का अलग करी इसी। सुनी लो हमार बतिया, सुनी हो भाई। तो जाओ, जाओ, जाओ। अरे हम ही कहा जाए था, जैसे तू हमें दिया बुढ़ा गया है, बुढ़वा के चढ़ाए तो रे। जैसे तू हमें दिया हो तो हम तुमका दिया भाई। तो तू का दिया हो? का दिया हो? अरे बतिया तो सुनी हो हमार। तो मार डालो हमें। जाओ, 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 तू जाओ। हाँ। जाओ, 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 हम आए, जब हम बनाए हो, तब हम तुमका अपने लड़कन से बुलाए कि जाओ बाबू बुलाए लाओ, खाए ना, खाए, जाओ। अरे जैसे सुनो बतिया सुनो हमार, दुलहिन रिसियाओ ना। का सुनी बताओ। जैसे तू हमें खाना पानी दे दिया, अगर यूं पूछियो उछियो, तो हम हूँ तुहे लड़कन के यहाँ टाफी बिस्कुट जो हमरे कुछ चीज तो लाई दे दिया करबे। हाँ, तब यही मेरे का। तो का लाई दे देबे कि ले दुलहिन खाई लो कुछ। तब यही मेरे का। अब तू अलगे दूसरे बात ही पहुंच जा चुके। अब तू कहा दो, तू हमें दिया, हम तुमका दिया। तू ऐसे यह लाई दे के निहाल किया, यह दे के लाई निहाल किया। इतना बढ़िया देखो तो सुघर है टंगुआ, इतना मस्त चीज है। अच्छा, ए बुढ़ऊ, अब चचर चचर तबहिने से किया हो, यहाँ हुआ कि नीक नाई लागत है बोल तोहार, एक से एक बात कही तू बोलत हो। ओ अब तू बच्चा। जाओ वहाँ द्वारे बैठो ना, और हुआँ खेखो डिहारो। पुरनिया होइ गया, अब सब भगाइबे करी। नाही, भगाई तो नाही। ई ना कहीं घर में तू बैठा हमारे से थोड़ा बहुत नीक करत चला आए जब से बियाह गौन। जाओ, वहाँ बैठो। जा, इधर तो रहे। हाँ, जाओ बैठो। ये तो है। और ओकरे बाद में हम जब बनाए होबे तो अपने लड़कन का पठाइब, तब तू कटे कर ले जाओ। मजा करे बुढ़वा झुलनिया झुलाई के। बताइयो मार दी भैया एक ठो, का करी जाई, भाग जाई।